बताओ, जौन देखा जाए तो मुर्गा देब, बताओ। ए, मुर्गा नहीं देबे ते हमका। देब, देब, बताओ। ई जा, ई ससुरुआ का पटाए बा। ओम अंडबंडाय नमः। ओम अंडबंडाय करिवाय नमः। ए बाबा! का रे, कनवा खा लेबे का हमार? बताओ। ए बाबा! का बच्ची? एक बात बताई। बताओ। बताई पक्का? बताओ, बताओ। ए बाबा। का बच्चा? आपन दहिया दाबा। दाब लेहे। कचाकच। कचाकच? हाँ। का कचाकच बे? ठकाठक। दौड़ी दौड़ी आवत बा। का हो? एक ठी माल। माल? हाँ। माल? हाँ। अरे, ओ। बाबा। धर सारी। छिनराई तो आवा देना। चल। आवे दिया। रुका। ई का करत रे? लेसे जात है। अरे सरऊ, हमाका तू इहाँ बर्बाद कइ देबा। देखा ता, इहाँ देना दक्षिणा कुछो नहीं मिलत बाटे। और तू एक ही लेसे के चाहे, पूरी पैकेट ये लेस अरे देता। हम तुझे कुल्लू ऐसे छिड़का धर सारे, केहू आवे दे तो लेसे। अच्छा ठीक है, एक ही लेसे। तू इहाँ हमका चपवाए देबे। अतः तो कहे माल आवत है, मलकंडा कहाँ से आवत है? आवत है, रुकी रहा। तो कब से तै झूठ बोले लागे? अरे, कहाँ हम झूठ बोले? अबहीं बोले रहे झूठ। आवत है, एकरे बाद आई, रुका रहा, अच्छा। देखे आई। चला ठीक है, लागत अगर ना आए ना। बैठ जा, अच्छा से बैठ जा। अरे बाबा, बहुत परेशान है बाबा हम। अरे बस करबे बाबा, कुछ बोले ना, बस तेले लगाए सोहराए पर रहा बा। बाबा, हम बहुत परेशान है बाबा। का परेशानी बा, सच सच बताओ। अरे बाबा। कौनो सुन्न के सुई लगा, किडनी निकाल लेन का, तो इतना रोवत है? अरे नहीं बाबा। का तकलीफ बा, बताओ। बाबा, हमार मेहरारू नैहरे चली गया, आवत नहीं आए। चल ठीक है, चल अगरबत्ती जलाओ, देखी ये। अरे, अबे तो ये आदत गई नहीं ऐसे ऐसे करे वाली। उधर ये, अरे अगरबत्ती जलाओ। जलावत है, रुका। जलाओ, जलाओ, जल्दी जलाओ। हाँ, जलावत है। अवघड़ बोलइबे का? नाही बे, ते अपन काम करो, मैं खोज पहिले। ठीक है। निहुर के बच्ची आशीर्वाद ले ली। खुश रहो, अरे, खुश और रहो। अगवा आओ। अरे, रात रहने दे। ऊपर चढ़ी का? नहीं, ठीक है, ठीक है। ठीक है, बैठा। चल। ओम गड़रम, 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 गड़रम। हमारे ऊपर नहीं रे। हट। हमारे चेलों के ऊपर आओ। ओम गड़रम, गड़रम, गड़रम। अरे बाबा, बे आए ना आए। अरे तो सरऊ मंतरवा बीच में रोक देबे तो कहाँ से आए? पूरा होए द्या। बाबा। हाँ। ओम गड़रम, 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 गड़रम। हट। बता, काहे बरे बुलाए रे? चिल्लाबे सरऊ, चापा वहीं ऐंठ जाबे। इतना लेट काहे आए रे? अरे तोहरे खिया पचासा नोजा है, बुला लेती, वहाँ तक काट काट खियावा थी। तो सरऊ तोका नींबू टाइम से चाही, जायफल टाइम से चाही, अब अउबे इतना लेट। दो दिन नींबू दे के तू हमका बुलावा था, उन्हन हमका काट काट मुर्गा खियावा थी, हमका मुर्गा चाहिए आज। पहले एक तकलीफ देख, जल्दी देख। देखा तो पहले कि हमका मुर्गा चाहिए आज। मुर्गा पहले कमवा होए तो मुर्गा मिलेगा, बहिने मुर्गा खाबे। ठीक है। चल देख, देख, जल्दी देख। का बच्ची? का हो बाबा? हाँ, मेहरारू चली गया है, नहीं रे, आवत नहीं आए। नहीं आवत क्या है? का करे कमाए के रहा? बतावा। सच सच बोले को चोर जान ला, गड़बड़ा के ना चाही, नहीं तो अवघड़ अटई। अरे तू कमाए का रहे, खर्चा बर्चा बरे घर का। हाँ तो का मेहरारू नहीं, अरे पति बा। हाँ। पति बा। हमका मुर्गा देना, हम जात हई। अरे सरऊ पूरा बताओ पहले तब मुर्गा दे। ते बहुत कमजोर आबे ही बे, तो मेहरारू दूसरे से पटी बा। बाबा, मुड़वा बहुत गरू लागत है। अरे तो अब बोलाया वाला जी नहीं। चल ठीक है ना, बोलो भाई, एका का करी जाए? एका भेज दे कि दान दक्षिणा जाऊ, का करबे? दक्षिणा ला भैया, अब तय चल। पैसा यहाँ धई दे 500 रुपया, 500 रुपया से कम हम देखबे नहीं करी। हाँ, ठीक है, धरा। ले बाबा, 500। लावा कहीं रख दे। अरे हमारे बाबा, हमारी तू है। पहन लिए का? हाँ। आशीर्वाद हो बाबा। हाँ, खुश रहा। जा। जा। बच्चा पैसो रखे आओ। जात ही, जात ही। जगहिए पे रखे आए। हाँ, जात ही। जा, रख के आओ। ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा। का बा भैया? कुल पैसो पेल ले। लइए? हाँ, चुरा लइए सब। सही, सही? अरे मोरे मैया, कुछ नहीं बचा है। एको चूरे के नोट ना बची। आ, जो ना भाई लइए है? ई रास्ता में आई। अरे भगवान हो, तू तो लुटवा जा एकदम। ई बाबा मलवा आई हो। अरे। वाह। बाबा, तब तक भजन वजन ठीक हो जाए। चल। चल। सुर लगाए तै, अब हम गाउब हम। लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। लवंडिया, काहे जरा दे रे? ये भजन गावता तू भोजपुरी गाना, लवंडिया लंदन से लाएंगे। का भा है? भजन गावे के चाहिए ना कि हनुमान चालीसा के ना? चल, अभी बताओ तो। आ जाते, पहुंच गए। आ जाते। बाबा प्रणाम। प्रणाम, खुश रहा, खूब खा, खूब टनाटन रहा, एकदम मस्त रहा। ये हमार पतोहिया थोड़ा बीमार चल दिया है। का तकलीफ है? अरे वह ऊपरी चक्कर वाला है तई मई। ऊपरी चक्कर है, तू खुदे नहीं फंसा ले पतोहिया के। नहीं यार, कैसी बात करता है? का बात बतावा, का बात क्या है? अरे हाँ, बैठ जा। बैठा है पे। तू बैठ जा। बैठा तू। चल जलाओ अगरबत्ती एक खबर। जलाई। चल जली तो है, जला तो है, चल। जला जा, चल। बोलाई जाओ घर। बोलाओ घर। एमू रोकवा और पिछवा कहाँ जाते? बस बाबा। लाओ दे। का दी बाबा? अरे मटिया दे घरा कर। घरा के मटिया कहता है और का देबी? मटिया? नहीं लाए मटिया। चल नहीं लाया तो एबे दान दक्षिणा चढ़ाओ। इधर हथवा ले बहन, हमें लाते कि इनके? अरे नहीं, हथवा दई दे। ले दे दे पतोहिया। ले बोहनी ओहनी कर, चलो। जय मसान बाबा। चल, अब घर बुलावत है। चल बुला। फिर बदला ले ला, लीला। चल ठोक। चला। चल उठ। अब घर बुलावत है। हाँ, रुका, जेबो में धइली तब बुलावा। चला। तोरे घर में केहू गहना उहना चोरा के लाया है का केहू? अरे केहू गहना उहना चोराए बा? नहीं तो। नहीं? हमारे अंदाज से केहू नहीं लाया बा गहना उहना चोराई के। ए, पतोहिया से मैंने पूछ लिया। लाया पतोहिया? नहीं। नहीं लाया है। बुढ़ऊ एक दिन ला रहे ने। तोरे? हाँ। क्यों तोहर बाप रहे ने? हाँ। चलता हो, अवघड़ बोलावत है यहाँ फिर। फिर बोलाऊ गया? अरे तो मनई यहाँ देखे के न पड़े। ठीक है, बुलावा। ओम काली, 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 काली। बताओ, काहे बरे बुलाए? अरे ते नहीं देखे बरे बुलाए गई। ठीक है, लेकिन पहले कब मुर्गा देबे, हमारा टाइम बताओ, मुर्गा खाए। अरे तो मुर्गा देब रे, दोपहरिया में क्या मुर्गा खा था? ठीक है। रुका रहो, तै सबर रख, इनका जब देख ले तो खवावत है मुर्गा। पहले हमका बताओ, पहले टाइम बताओ, मुर्गा कब देबे? अरे मुर्गा दोपहरिया बारे, अब सारे इनका पहले देख, मुर्गा देत है। देत है तनका। तो इनके बताओ कहाँ का लफड़ा है इनके, पहले घरे के बताओ, पतोहिया के बताओ इनके। ई पतोहिया रोज ई जात रही रहरी में मिलाए। कैसे मिलाई जात रही? अपने यारवा से ई जात रही मिलाए। अच्छा। एक दिन चुरैलिया। हाँ, और? एक दिन चुरैलिया रही, अगवाई को लगाए रही। अच्छा। लिपस्टिक पाउडर महकत रहनी। आवत रही चुरैलिया लखत रही। अच्छा। हाँ, और एक आध भाई ली। अरे मुर्गा दे हमका, मुर्गा बताओ कब देबी? अरे अबे और बताओ रे, इनके गहनवा वाला मैटरवा बताओ। गहनवा वाला ना, पहले हमका मुर्गा दे। दे ताई, पहले के गहनवा वाला बताई दे। गहनवा वाला हम ना जाने, बहुत पुरान हो। अरे बताओ हो ऐसे। अरे ना जानते हम, बहुत पुरान हो। बहुत पुरान है। हाँ, पहले बताओ, हम मुर्गा कब देबे? मुर्गा मिले तो का? हाँ। इनके बताओ पहले। हम ना बताए, पूछा पहले हमका मुर्गा दा। मुर्गा मिले तो का? मुर्गा मिले। हाँ। मुर्गा मिले, 500 नोट रखी है ना? हाँ। मुर्गा आए का? मुर्गा हमका पहले दा। मुर्गा आए तो होए। नहीं, हम जाते हैं फिर। जा जी, पहले बताए दे इनका। अरे बताए दे सारे, बहुत बेइज्जती होए। अरे अपन बतावे ला नहीं बारे। तो बताओ जो नहीं देखा जाए। हम ना बताओ। अरे बहुत बेइज्जती होए। अरे बेइज्जती आपन होए, बहुत ना बताओ बेटाओ। नहीं, हम ना बताओ। बताओ जो नहीं देखा जाए तो मुर्गा देब। बताओ। ए, मुर्गा नहीं देबे ते हमका। देब, देब, बताओ। ई जा, ई ससुरुआ एका पटाए बा। ई बुढ़ौना? हाँ। अब भाई अपने बेटवा से के बियाह करवाइस है। अच्छा। हाँ। तब भाई मने मने मुस्कियाता देखा। देखा सारन पैसा लूटत है ना, मार खोल खाल के थाड़ी है। अरे बस कर अब जी रे बुआ, पकड़ जाई। अरे भाई। अरे पकड़ जाई। अरे भैया। कैसे, कैसे, अरे भैया, कैसे काम करता है? भाग रे बबुआ। उठ के सर फाट जावे। भाग रे।